ये बड़की दीदी, बैठे बैठे एकदम जियरा उबियात है हो, चलो कुछ खेलल जाए। दो दो लड़किन के माई होई गई, लेकिन अभी लड़के बुद्धि नाई है। आ ई कौन बात होले जिज्जी, मने के दुइ लड़किन के माई हुई तो का वो इंसाने नहीं रही है? ओ अंदर तो कोनो रहे चाहिए। चलो अंताक्षरी खेलल जाए। चलो ठीक है बाटे, लेकिन केहू जनी ई ना कहे कि हम नाई गाई या कुछ और, सबके गावे पर जाने देउ। हाँ हाँ ठीक है जिज्जी, किए नाई गाई। चलो शुरू करो अंताक्षरी, लेके प्रभु के नाम, समय बितावे खे खत्ती, करे के कुछ काम। भैया बहनी लोग आपो से देखा करो, केहू बेईमानी की तो बतायो। चलो दखिनहा, शुरुआत करो। हाँ हाँ ठीक बा। मोरे बगिया के सुन सुगनवा, सुगनवा मोरे कहाँ गइले हो? मोरे बगिया के सुन सुगनवा, सुगनवा मोरे उड़ी चलले हो। देख लियो बड़की जिज्जी, देख लियो, ये पहिलका लाइन गलते गाई हैं। अरे, हमरे याद नहीं रही रहा, भुलाई हम तनी बा। आ जाए तो ललकी गाय सुना, चाहे जौन गाए हुए। हाँ, तो ठीक बा, हमहू इसे गाई। हाँ, हाँ, चल ठीक है, हाथ से गाओ। हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते चार, 400 बरस लगे, हो जाए बीत महीने सा पूनम हो, पूनम हो। लागत कि ललका फिर से बियाह करे जाती, नहीं हो बड़की जिज्जी? काहे जरूरी है जे गाना गाए तो बियाह करे जात है? चलो बड़की जिज्जी, तू गाओ, तोहार पारी। हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। तुझसे जुदा कभी हो जाएंगे तो खुद से भी हो जाएंगे जुदा। क्योंकि तुम ही हो, सिर्फ तुम ही हो, आशिकी मेरी जिंदगी। तुम ही हो, तुम ही हो, मेरा चैन भी, मेरा दर्द भी। आई रे मोरी जिज्जी, तोहरे भी कुल गाना आवेला बाबू। हमरे तो अभी नहीं किन्हू तक की गनवा बड़की जिज्जी गाई है। काहे माई लोग, खाली तोरे सब सुन सकत हो, हम नहीं सुन सकी, हमरे नहीं याद हो सकत। बाप रे बाप, हम कब्बो नहीं सोचे रहे नहीं सुन। हेलो मैम, जरा मेरी मदद कर दीजिए। किए आई के दादा, मदद उदद मांगे, खेल में ब्यादा करे आई है। का हुआ भैया, तू केकरे घरे जाए के बताओ? हम इनके सबके घर के पता पता है। बताओ किधर घरे जाबो, बताइए कैसे जाए के? नहीं नहीं मैम, मैं सही पते पे आया हूँ। बस आप मुझे ये बता दीजिए कि आप तीनों में से बड़की जिज्जी कौन है? लेकिन बाबू, हम तो चीन्हिन जाने तो नहीं, हम कहियो देखबे नहीं कि हम तुम्हें। कहाँ रहा लो, कौने गाँव के हो? चुप रही, केहू बतायो ना, हमें का चीन्हे तुन्हे तो नहीं मने क्या से। अब पहले हम जांच पड़ताल बढ़िया से करी तब बताई कि हमें बड़की जिज्जी हुई, नहीं तो कोई चोरी वोरी करे आए हुए तो हम जनबे नहीं करी, तो कैसे बताई दी? तोरे से यहीं रुको, हम बतुआ का आई थे, का बात है? हाँ भैया बताओ, तू कहाँ से हो? हम तो चिन्हबे नहीं करी थी बिल्कुल भी। अरे मैम, पहले आप ये बताइए कि बड़की जिज्जी कौन है? नहीं नहीं भैया, ई कुल काम नहीं करब हम। पहले तो ई बताओ, तोहार कमवा का है, तब हम बताई बड़की जिज्जी के हुए। वो क्या है ना मैम कि बिग बिलियन डे चल रहा है, तो ऐसा है कि आपके नंबर पे लॉटरी लगी है और आप जो भी सामान ऑनलाइन मंगवाएंगी वो आपको 50% ऑफ में मिलेगा। ई ऑफ ऑफ का होला? अरे मैडम जी, आप जो भी सामान मंगाएंगी उसको आपको आधे ही दाम देना पड़ेगा। हाय रे मोरी मैया, सही में हो दादा? तब तो दादा हम तो अबकी कुल के कुल चीजें मंगाई लेब वही से। साल भर के राशन पानी कुल वही से मंगाई ले, कुल जितना सामान चाहिए हम कुल के कुल वही से मंगाई। अरे की ललकी दखिनहिया, गजब होई गया, हमार लॉटरी लग गया हमरे नंबरवा के। अब तोरन के जौन चीज मंगावे होई ना, हमें से बतायो, आधे दाम में तोरन के कुल चीज मिल जाई, जानी? अरे मैम, पहले मेरी पूरी बात तो सुन लीजिए। हाँ हाँ बोलो, हम कुल सुनब, बोलो बोलो। मैम, आपने अभी तक ये नहीं बताया कि बड़की जिज्जी कौन है। मने गाँव भर के मनई, चार गाँव मनई हमें जानत होइहैं, हमें वही मोटका जिज्जी, पहचान लियो, आज के बाद पूछे ना पायो। ओके मैम, पर मैम आप सुनिए, आपको अपने फोन का ओटीपी बताना होगा। कैसन ओटीपी? जो हमार लॉटरी लागे तो मैं ओटीपी का? अरे मैडम जी, कंपनी वालों ने आपके फ़ोन पे एक ओटीपी भेजा होगा और आप वो मुझे बता दीजिए और मैं वो कंपनी को बता दूंगा, जिससे कंपनी वाले को कंफर्म हो जाएगा कि ये नंबर आपका ही है। अच्छा, ऐसा है, रुक जाओ, बहने मोबाइल लेके आके बताई थे। अरे बड़की जिज्जी, ऐसा ना करो, ई स्कैम होला, स्कैम। बे भली बे, स्कैम नहीं, स्कैम होला, स्कैम। ऐसा ना, तोरे दोनों अपन अपन मुंह बंद कर रहा। हमें पता है कि तोरे के अंदर कितना जलन होत है। अब ये लागत हुई कि कैसे बड़की जिज्जी को मिल गया, हमें नहीं मिला। चुप रहो। उहे वाली है, भलाई जमाना है ये नहीं, मैं तो समझाई तोरे समझ में आवते नहीं है। तनी ना ज्यादा दिमागदार ना बनो, जानियो, हमरो अकिल बा, हम पागल ओगल नहीं है, जानियो। अरे मैम, प्लीज थोड़ा जल्दी करिए। लिखो, 1236। ओके, thank you ma'am. अब से आप जो मंगाएंगी, आपको सब पे 50% का ऑफ मिलेगा। हाँ ठीक है भैया, ठीक है, अब हम मंगाई थे। चलो बताओ ललकी दखिनैया, तोहन के का का चाहिए बताओ। जितना क्रीम, पाउडर, लिपस्टिक, जो मेकअप वेकअप के सामान, साड़ी वाड़ी जौन चाहिए तौन बताओ, आधे दाम पे कुल मिली। जीजी, जौन तू बताए थी वो ओटीपी, हमार जियरा डरात बा, कहूँ स्कैम होइगा तो तू जाने रहो। अरे भतार काटो नहीं के, तुम पागल समझे ही, ओटीपी बताए ना, अपन खाता नंबर थोड़ी ना, जो हमार पैसा कुल निकाल ली। ऐसा ना कहा थी कि ऐसे हमको अपन एटीएम दे दिए हुई। अरे हमार जिज्जी, तू नाहीं जानत है हो, ऐसा ऐसा काम हुआ है अपना, ऐसे ओटीपी केहू बताए थे तोरे खाता में कुल पैसा गायब कर दिए। चुप भतार काटी, ऐसे कुछ नहीं बोले, तोरे में डरवा झूठे झूठे खाली, और इतना ना जलो, जौन तोरे उनके चाहिए वो मंगाई दियो, इतना नहीं जले चाहिए वो देख के। अब तोरे के कुछ चाहिए तो बताओ, नहीं तो हम जाके अपना खातिर ऑर्डर करे बढ़िया बढ़िया साड़ी। अरे या मोटकी, मोटकी रे, या मोटकी। अरे का भा हो, तुम को मनैया मिल गया का? और हम सोचे रहे तुम्हें अच्छे से खुशखबरी दिया, और धैर्य को पहले बताई दी, और नहीं तो हम तुम्हें बताए हुए। अरे का बताइबे तैं, पहले जौन हम कहब ना, वो सुन के तोरे पैरों के नीचे से जमीनिया खसक जाई, जानत है? अरे तनी शुभ शुभ बोलो, मने ऐसन का होई जौन तू हमरे पैरों के तरह से जमीनिया खिसकावत हो? अरे दादा, हम लूट गए, हम बर्बाद हो गए, हम का बताई दादा। तू कौन सोना गहना पहन के घूमत रहे जौन के तू लूट लीस? अरे मोटकी नहीं के, जौन हमार तोर ज्वाइंट खतवा बाटे, अभी नहीं वो खतवा के नंबर वो मैसेज आया है कि तोरे अकाउंट में के कुल पैसा खत्म हो गया, निकाल ले गए। और ये बता, कहूँ एटीएम ओटीएम गए रहे, को निकाले उकाले है का? नहीं दादा नहीं, हम तो कुछ नहीं निकाले हैं, हम तो सुबह से कुछ घर से बहरवे नहीं के दादा। कैसे हुई, कैसे? अरे मोटकी, ओमे 2 लाख से ऊपर रुपया रहा और देखाओ तो जीरो बैलेंस बा है। अरे एमे कौन बड़ी बात है, ई तो हो ही रहा। हम देख रहा, हम ऐसे बड़की जिज्जी बहुत समझाए, लेकिन बड़की जिज्जी केहू बतिया सुने तब ना, इन्हें तो खाली अपने वाली करे के रहा है। काव कहे ललकी, काव कहे? बताओ तो, ई मोटकी करिस का है? हे भतार काटो हे, तो का हमरे घर में अगिया बुआवत है? मने हम काव करे ना, बताओ तो तनी। और का दीदी, केहू आग नहीं बुआवत, गलतियाँ तोहरे है। जाना तो बड़कनू, एक ठो आदमी आया और इनसे ओटीपी पूछे थे, बिना कुछ जाने बूझे, आधा पैसा के चक्कर में ये ओटीपी को बताए दिए। मने तू हमरे बतिया पे यकीन नहीं है, एकरे बतिया ज्यादा यकीन है। वो 50% के ऑफ बतावत रहा, तोका ओटीपी बताए दिए, वो बिग बिलियन डे वाला रहा, ऑनलाइन शॉपिंग वाला रहा, वो कौन स्कैम वाला थोड़ी ना, जनता को पैसा निकाल ली। और तू बात बताओ, चार नंबर बताओ, उसके खाता में पैसा गायब हो जाला? अरे मोटको गदहियो भैंसियो, तुम्हें ये कुल खाली सुझाव है, दिन भर खाली बैठ के पंचायत करो खतर खतर, ना कुछ जाने ना कुछ बूझे। तनी समाचार वमाचार देखो तो पता चले का चलत बा देश में समाज में। और खाली खाल को बैठ के पंचायत, दीदी बहिनी पंचायत, इनके घरे का बा, उनके घरे का बा, यही कुल के खबर रखियो। तनी बन न्यूज व्यूज ना देख पाओ कि का चलत है, कैसे कुल लूटत है। आ जौन वो ओटीपी बताए बैठी हुई है, वही से पूरा खनिया दिस खाता। हाँ, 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 तो मने हमरे खाली गलतियाँ कुल बाटे, तोहार गलती नहीं है, तुहन एमे बतावे के चाही। कहियो बोलो बतुआ कुछ कहा हो तब तो हमें पता चले कि हाँ का हुआ था। और हम का जानी, दिन भर घर के काम करी और तनी 4 मिनट मिला तो दीदी बहन से बोल बतिया ली ले। जब से तुम्हें लेके यहाँ हम ना सब है, तब से कहियो तुम कुछ बोले दियो। जब बोले तब तुम पकड़ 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 करे रहा लू। एक दिन जो न चाबो करी लू बोले दोनों ना बोल पाई ले। अब लियो, अब ले लू सोने झुमकी बड़का वाला। जाओ, जाते कंप्लेन लिखाए, मिली तो मिली, नहीं तो भाड़ में जाए कुल। यन्ने इतना शॉपिंग का भूत चढ़ा रहा कि मानी ओटीपी ये बताए बैठी गई। अरे हे झिनकू पप्पा, झिनकू पप्पा सुनो तो। अब भतार काटो लोग तोहरे सब दोनों जनी सकायम सकायम करत रही, बताए नहीं पा रही का बोले। हम जानी कोनो चीज हुई, हमें का बता रहे कि एक दिन कुल बोले। अरे जिज्जी, तू खाली आपन गलतियाँ ना है, तू सबके खाली बोलत ही, मने एको अगर हमें के कह दियो कि हमरे का कही थे। बोलो ना भतार काटो लोग दोनों जनी, निकल जाओ हमरे घर से। हाँ, हाँ, तो हमरो के कोनो शौक नहीं लगा, हमरो के घर दुआर है और अपने बुलाए तब्बे हमरे आए हैं। चल ललकी चल, एक तो बड़की घर वाली बनी से लगता नहीं घर वाए। दादा रे दादा, केहू का गलती है, हमें लब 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 दे दिया ओटीपी या। अब बताओ, 50% का ऑफ तो नहीं मिला, लेकिन हमार सोनो झुमकियो कैंसिल हुई है। हे भैया बहनी लोग, तोरे सब ध्यान से रहो, सतर्क रहो, ये कुल से बचो।